राम नाम सत्य है। झगड़ू की। हम आपन निकाल लेते हैं। हाँ। हम पाँच ठी लाई, तू चार ठी। मतलब हम चार ठी खाई, तू पाँच ठी खाबू? तो हम इतना देर से बनवाते, पाँच ठी खा। ए, हम लावा पहले समझो कि नहीं? देखा जाता। देखा जाता नहीं। हम पाँच ठी हम खा। मारा भाई जोन लात। पाँच ठी हम खाबे, मारे एक लात ना भाई, बैठी गया हो भाई। बैठ के चार ठी खाबा। नहीं, चार ठी ना खाबा। चला ठीक है। हाँ। एक शर्त होए। बतावा। जे पहले बोले, हाँ, उ चार ठी खाए, जे बाद में बोले, उ पाँच ठी खाए। चला ठीक है। चला भाई। ठीक है, चला रखते हैं। चल। देखी थी। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। भूख से तो हालत खराब है एकदम, फालतू में शर्त लगाई। यार झगरू, झगरुनिया के देखा का? नहीं यार, पता नहीं, हमका आज 2-3 दिन से दिखात ना है यहाँ यार, कहाँ गई पता। अरे यार, इंजन मांगे के रहन यार। चला घरा देख ली जाए। आ? चला घरा देखी तो। हाँ, मगर जैसे लागत है कहूँ चला गया है का? झगरू, अरे झगरू। अरे झगरुआइन। अरे यार, दरवाजा तोड़े के पड़े का? नहीं, देखा जाए। झगरू, अरे झगरू, अबे ना तो खाना वाना बनाए के रखे हैं बे। अरे झगरू, अरे हाँ? झगरुआइन? अबे यार। हाँ। झगरू, ए झगरू। कस बे? झगरू भी। अबे लागत है इन्हन मर गए का बे? मर गए ने यार, लागत है इन्हन दोनों यार। चल ये बुलाओ। कस बे पलनवा? कस बे? हाँ। अरे यार, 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 यार। हाँ भाई, यार। अबे यार, मैं ना झगरू, झगरू, मर गए का बे? लागत है झगरू, अरे चला दे झगरू, ये नहीं बोलत है। अरे झगरू, आ गए यार। मर गए का बे? का करी बे? पुलिस को बुलाई के ले चली, गाँव पूरा बुलावा साले। ये घरे नहीं थे, मर गए। ना? अरे चल साले। चौड़ी चौड़ी रखे हैं यार। खाई का? अरे रख सारे। अरे मरा मराई का कहानी, ये खा के मर ना गाऊँ। उसे जहर जहर रहा हो। अरे यार, ऐसा करा जानता है? हाँ। तू तुझे पहले आया ना? हाँ। अरे यार, झगरुआ गवा बे। अरे, फिर झगरुआ के चक्कर में काहे पड़ा बे? चलो, चलो, पूरे गाँव को बुलाओ पहले, पूरा गाँव बुलाओ और चला तिकती फिकती बांधा, अब का करबा? अरे अशोक, अरे यार, उठे यार, यार देखा, झगरू झगरुनिया चला गए यार, मर गए यार। और का? देखा नहीं वहाँ, आज नहीं कब से। अरे देखा। झगरू। चला यार, टिक्की बनवाई, बताई। चला, चल टिक्की। हुआ, हुआ ही? हाँ, का ना हुआ? कौन उनके लड़कियां पड़कियां हैं? ये चला उन्हें जो उनके लंबा लंबा कह के लेटाए दे, भून दे वही। आओ का, समाज बना देंगे कि। समझे ना? चला। बस, बस, बस। बस, बस, ठीक है। पहले झगरुआ ले जाओ थोड़ा। अरे, वो टिकिया हुई नहीं चली यार, घरे लगा भाई, बहुत दरू हो यार। हाँ। पहले झगरुआइन के ले जाओ। अरे, तोहार तो झगरुआइन एक चक्कर में पड़ा रहा। अरे, बताओ, बताओ। भाई, चला यार, लेके आवा, बताओ। चला, झगरू को लेके आवा। तो है यार, इन्हन लइ जइहैं लागत है यार, हमका सबको जलाइन देइहैं का? अरे यार, चार कचौड़ी खाइन ले होई, तबो फालतू इन्हन लइ जात हैं जलावे खातिर लागत। अरे यार, ऐसे करा, उठावा इनके, झगरू भैया। इनके पहले कपड़ों उतार ले यार। मरत रहत पूरी जमीनिया जायदाद हमरे नाम का मरता है यार, मगरू भाई। कचौड़ी मार देता है। तोहरा अकेले लेबा का? चला तीनों जने करते हैं। देखा था इतना पिचाली हैं सारे, झगड़ालू हैं, पूरा गाँव के मनई नहीं है। ये उतार दे यार। अब रहा दे, अब कुछ करा। ऐसे सारे जला दे, हमें के यहाँ गलत चला। क्या? चल दो। अरे यार, ले, एकर ना अंगूठा लगवा ले, हाँ, पूरी जमीन जना अपने लागे आ जाए। चल, चल, चल। ओके, जा भैया। फेंक दे यार, ऐसे मर गया ये है सब। अरे, ओ पीछे, आवे दे। बस, ढक, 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 ढक दे। भाग के देखे ना। ए, चुप बे, भाग रहे ले। चल। अरे, भाई, चल, साले। इतना झगड़ालू रहे, साले, पूरा गाँव नहीं आया, बताओ तो। चल, चल। कहाँ चली? लाई चल, इन्हन को वही जौन चितवा बनाए रखी और का। हो जाए? अरे चल, भून दिन जाएगी। अरे मगरू भैया। आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार। चल, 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 जो बे। कैसे करब जाए बे? तीनों जने आइए, कैसे करब? चल, अकेले कहती थाम तो बताई। आगे हम दो अकेले थाम। ज्यादा नहीं बे तो ना। हाँ, ले ले, हाँ। चला, साला तोरा पिचाली रहन, दोनों मिले का? मगर सुन ले, हाँ। हाँ। तीनों जने में जौन गहना उहना होए ना, हाँ। बराबर बटे। ठीक है, चला। ना? हाँ, चला। उठा भाई। अरे यार। सुना पहले। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। झगड़ू, झगड़ू की। सुना पहले। बहुत गरु आ झगड़ू, पूरी जमीन आधी लेब हम। हाँ, आय? आधी लेब। हाँ, लान ना, चाहते के झगड़ा ना करा, अब बताओ ते। अरे यार। बात ये चितवा यहाँ पे रखा है यार। हवा यार, झगड़ा नहीं है, ले। ए, लगाओ, काम ना करा, हाँ? अबे उसको हम हमेशा देखत रहे। ये पकड़ा, पीछे में पकड़ा। चलो। ए, उठाओ बे यार। जमीन ले बरे बहुत जोन टा इतना दुआना है। का खवाए रहन बे झगरुआ? लग गया ना? अरे तो ऐसे जमीन फ्री में नहीं मिल जाती तो कहा एकदम फ्री, वहाँ केवल लग जा चितब धरे का। ए, ये हाथ तो लगाए पे। ये पकड़ लिया। अरे, चल छुआ यार, अरे यार। अबे उठा यार। अरे यार, उठा। अरे मर गया बे, मरे बाद जोन टा हुआ जला। अच्छा रे, चला तक के पेली ने है। अरे राजा, आराम से, आराम से। एक ऐसा हटाओ, हटाओ। जल्दी हटाओ। ज्यादा खाए ले झगुरनिया लागत है, प्रेग्नेंट है। ये जलाओ यार। नहीं, यही जोन टे भुताए, हम तो जमीन ये लेबे ना, यही माए हमरा तो इनका जोन टे हिम दौड़ाए। भुताए का? है का जानता, मेहरारू बहुत कला हो। अरे तू जाना। ये भाग जा, अरे गो। जमीन मिल गया, हम लेबे। हम सब लेबे, समझा था? लेबे तो हमहू लेब फिर। ले झगरुआ। चल, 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 लाई चला, चल, नहीं, हम औरो आ जी, उन्होंने ले ली। पहले यार कागजवा लाई ले, उठो, उठो, लगवा ले। अरे, चला, नहीं, चितवा के लगा, दोनों मिनट लगवा ले। ठीक है, चला, अरे, समझा था? ये बहुत गरु है, तो झगुरनिया रे, छिनार का खाए। चल, चल, आगे ले बे। अरे, अरे। आ बे जल्दी। रुक, रुक, रुक। अब दू जने खींचा लेब। एक लाठा और बढ़ गया माए। राम नाम सत्य है। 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 सत्य यही सत्य है। भगवान की जमीन की। चला। छोड़ा यार इनका। हाँ, इनके का झगरू का मेन औंठा झगरू का है। अरे, कहीं जान है, जमीन वमीन ना एक तिकती धइ के बार दिन जाए था ना। हाँ यार, और का, फालतू खर्चा नहीं। खर्चा नहीं। चला फिर लकड़िया उकड़िया लेके आए, बना के तुरंत बार दिन। चला, चला। अरे, कमर पकड़, कमर पकड़, जल्दी है, उठा। अरे, बहुत वजन क्या सीन है। बस। वाह, क्या सीन है। ये कैसे फूका यार? धरा यार। लगा दे आग जाने। जल्दी फूका। फूका। और थोड़ा लगा, और थोड़ा बे। अरे रुक जा बे यार, अगरबत्ती उत्ती जोन के तनिक जलावा दे बे। बस वो कैसे मर गए ना यार? अरे यार, तू कहाँ रहा यार भैया? हमका पता ना, हम खेत में पानी लगाए रहे यार। अरे यार, इनके फूके चलते, तू जमीन के चक्कर में भैया ना आ गया, का करी बे, इनका लेई कि ना? और का? ले ले यार। चला ले ले ना तो। अरे यार, इन्हन जुनटे खाए पी के मैयान लेटन मर गया ना करके, खाना वाना बना के रखा है। का जानी यार, अभी तो जान ही नहीं पाया यार। ये देख रहे हैं, बाबू का था, हमार टाका भिड़ा रहा, तू तो यार गजब यार, तू तो भाई आ गया। बुलावा था बे। ले, ले, माचिस मारा, ले। एक बीच में कर जना, दुन्नो मिला के जानता है। रुक जा जल्दी। चला लगावा आग यार। और। का करी यार, जानता है भाई यार, इतना इन्हन झगड़ालू आ के औबत ना है भवा। हाँ, ये सारे दिन में पूरा सबका पेलत रहन ना। गरियावत रहन बल भी, जानता है। यार, इन्हन यार, कचौड़ी तो हम भाई के यार, हमका लागत है। अरे यार, चला, राम नाम सत्य है। लागत है, आज इन्हन हमका बारिन दई है, चारा टिका ले हो, तबो बहुत रहन। का यार, उ लागत है उठे के पड़े ना, अगर सारे फूजी नहीं है आज हमका। अब जरूरी है तो जरूरी है, खाओ के लिए, सारे खा ले, जरूरी है पाके खाए। जला दे भाई क्या? लगा, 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 लगा दे। और का इन्हन के यार। राम राम। राम राम। राम राम, काइन झगरू, झगरू। अरे हम चारे खा ले। अरे चारे पार्टी खा ले। झगरू है यार। अरे झगरू है। झगरू है यार। काहे भागत रहे हो तू? अरे भागत ना रहे, तू सब मर गए रहे यार। नहीं, कहाँ मर गए रहे यार? का बतिया रही, तू सब नाटक कर रहा है? अरे बतिया ये रही। हाँ। अरे वो कचौड़िया भी नहीं भा रहा है। कौन कचौड़ी? जौन कचौड़िया में बनावत नहीं रहे खाना। अच्छा, जो रखा रहा। हाँ, तो हम कहे हम पान टिका, ये कहीं हम चार, तू पान टिका, हाँ। हम कहे हिस्सा तो ही है। जे पहिले बोले, हाँ। उ चार टिकाए, और जे बाद बोले, पाँच टिकाए। अरे साला, कब से ई बात करे रहे? एक, दो, तीन, चार दिन होइ गया। अरे साले, पागल आ का, तोरा हमारे कैसे होता है ये बेटा? अब भाई बात के होते अब भाई तो हम पूरी जमीन उमीन के सोच लीन रहे, अपन के ले पहुंचाऊं, डर लगा। रान जमीन में एक साल में रहे। अरे, चारे दिखाए ले, तू नहीं तो अरे जोन तो हमारे पास हो जाता। अरे सुना, चार दिन भूखा रहे साले। सुना पहले, 5 मिनट और ना उठा दे, पेल के फोड़ दे। हाँ। अच्छा, ठीक है, ये चालू कर, छोड़ दे बे होगा। मार दे। कैसे, कैसे आए, गौनक मनई जान। गौनक मनई।